ए! भैया का तो आज तो लाइन लिया था, बुलबुल ना काट दें तो बता। ए, छोड़ दे, हे! छोड़। अरे बाप रे! का चाहत रहे थे? तोर सामान छुआ हम? तू का हमार सामान छुआ? ई बताओ, काहे मेरे ऊपर हाथ उठाए तुम? अच्छा, रोज तू मारो, तोहे तो कुछ नहीं बोली, आ तोरे ऊपर हाथ उठा देना, तोहे बहुत खराब लाग। मेहरारू है, मेहरारू के तीना राव, जहिया मूड खराब हुए ना, गान दिए भाई। मार हमें, मार। हम बताए तान दूरी रहो, बस मूड ना खराब करो। ई बताओ, हमसे बिना पूछे हमारे अलमारी में काहे हेरते हो तुम? का कहो, का कहो? अलमारी तोहारी है, उमन हमार कौनो हक नहीं ना? सुनो, घर में जितना सामान है ना, ऊपर पूरा अधिकार है हमार। चाहे अलमारी में हम कपड़ा रखी, चाहे दारू, इसे तुसे नहीं ना मतलब, ठीक है? रखो दारू, फोन में रहे तो बताए, तुम्हारा छुए ना दिया भाई, वो सामान में नहीं हेरेगा, ठीक है? अच्छा, एक काम कर, जब तोरे सब नैहरन के आए, तो टीवी, पंखा, कूलर सब लेके भाग यहाँ से। जब साले का मैं छुएन के नहीं, तो हमरे घर में रखे से का मतलब है? भाग यहाँ जल्दी। सुनो, हमार सामान तो घर से ना जा, चाहे तू घर से चले जाओ। अच्छा, ये बात यह है, रहा फैला रे तू, फलाने एक मिनट अब ये घर में ना रही, रहा तू, हम जाई था। का हो जेडी, ई कावा करता हो? तू मेहररुआ डर से अपन घर छोड़ देता हो? अतने डरपोक हो गयो तू? काम करो, दो चार हाथ लगाओ, अपन दिमाग ठिकाने आ जाए। तू सही कहा था प्रधान जी। ना प्रधान जी, हम पति पत्नी चाहे जौन करी ठीक है, तुसे इसे का मतलब है? तू जाके आपन काम करो, ये तो हमार रोज के आए। हट! ए, एक काम करो, चलो खाना निकालो। हाँ, चलो निकाले थे खा चल। ये बताओ, प्रधान का कहा था? अरे, कुछ नहीं, ससुर खड़े होके मौज ले रहे हैं, वे नहीं जान रहे हैं, ठीक हुआ दी ना। तू सही करे। चलो प्रधान जी, पाइयो, मजा ले आए रहे हो। लेकिन एक सेकंड, ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे का भई? का भई का, हमरे अखिया में कुछ ऊपर का देखाते नहीं ना। 500 रुपया दे दे, जाई डॉक्टर के यहाँ देखाया ही नहीं, हमार अखिया खराब से। तू हमेशा उल्टा सीधा काम करात, रुको। ये पैसा, जाके दवाई कराए के आऊ। अबे साले। मांगी तहन 500 रुपया दिए तो यह 50 रुपया। इधर लाओ। भैया कटो, जब देखात है तो कौन जरूरत दवाई करावे का? हमें सब पता, तू दारू के लिए बहाना बना के आया हो। सुनो भैया, कहा कि हम 4-5 दिन से कुछ खाए पिए नहीं, तोरे पूरे गांव मांग डावा, हमका 1 रुपया केहू नहीं दीस। ये हमरे लगे नई साइकिल आए भैया, जौन तोरे लगे 1000-1200 रुपया हुए, हमका दे दियो, हमार साइकिल ले लियो, जाए कुछ खाए पी ली भैया, कुछ खाए नहीं ना। सुनत यह, नई साइकिल या 1000 रुपया मांगत है, तू 500 रुपया ले आऊ, दे दे। तुम्हें बाजार हाट जाए के लिए बहुत सही रहे। का लखत यह जाती हूँ नहीं। का भैया इंतजाम करी तहाँ, रुको। चुप रहो तुम, ज्यादा इस सब के चक्कर में ना पड़ो। का भैया, ई साइकिल तुम्हरे है? हमें तो स्कूली लड़कन के लागत ही है। तुहसे इसे का मतलब है? अपना के साइकिल से मतलब है, ज्यादा ज्ञान गिट्टी ना दियो, ठीक है? जाके चुपचाप पैसा लेके आओ जाए। ठीक है, जाती है। अरे बाबा! अरे भैया, काहे ओका मारत हो यार? अरे भाई, हमार साइकिल चोरा के लेके आवता हमरे दुआरे से। अच्छा, मार सारे को, मार और मार। सारे नहीं कहिए साइकिल चोरावे आवत हो कि भीख मांगे आवत हो। आज के बाद उधर दिखाने पे नहीं मार, मारब सारे तो है। ले। अबे साले। रहा दियो। का भाई? का भाई का? साला चुअर है, दूसरे के साइकिल लाए के बेचत रहन हिया। का? हे इधर आओ। बड़े खतरनाक लोग हैं। अरे हट्टे कट्टे आओ, भीख मांगे के नाम पर चोरी करा था, कमा के नहीं खा सकते हो? चुपचाप यहाँ से निकलो, नहीं हाथ गोड़ तोड़ देबे मैं, भाग यहाँ से। चलो, का लखा था, आए रहे बड़े साइकिल खरीदे वाले। हाँ, चलो, बहन साल लूट लेते 400-500 रुपए। हे, सुनत यह? हाँ, बताओ। शंभू के लौंडवा के कुछ काट लिहिस, एक जने बंगाली बाबा आया है, झारत फूकत है। का, सही में? औ का? चलो देखी तो। हाँ, चल। बाबा, एक बचा ले तो, कितना खर्चा हुआ, हम दे तैयार हैं। पता नहीं का काट ले हैं। तू टेंशन ना लियो बच्चा, हम हैं ना। ओम जय काली खप्पर वाली स्वाहा। ओम भीम चामुंडाय नमः स्वाहा। अरे बाप रे। हाँ भाई दादा। अरे बच्ची, पता नहीं का हो गया, मैं तो कुछ करते हैं, इनके कुछ काट ले हैं। अखियाँ नहीं खोलत है। अबे बाबा आए हैं, जो काटो हैं, बचा लियो। तुहूँ दादा बाबा अच्छे चक्कर में पड़े हो। एक काम करो, इनका लेके जाओ अस्पताल, कोनो अच्छे डॉक्टर के दिखाओ ना, तू हाथ धो बैठियो। झरा फुका के चक्कर में ना पड़े, कुछ करने पे लूटे खाए वाले हैं। ये सुनो। हाँ। दादा साथे जाओ जल्दी। यही कहा के बच्ची 1 घंटा से परेशान है, कोनो फर्क पड़त नहीं ना। एक काम करो, हे भैया, चल अस्पताल लेके चल। उठाओ, उठाओ, उठाओ दादा, इधर लाओ। चल। अरे दादा रे। तुम्हें मारब, वो मार। हे लड़की, तू हमरे रोजी रोटी पे लात मार के ना अच्छा काम नहीं करे हो। जौन मंतर मारब ना, सारी जिंदगी तू परेशान रहबू। मार मंतर, मार मंतर। तोहरे तीना बाबा बच्छा के ऊपर विश्वास कइके न जानी कतने मनई अपन परिवार खोए देती। बताओ तो हमार रोजी रोटी है, हमका डरवाओ ना बे तो कमाई पर आ, जतनी जल्दी हो सके यहाँ से निकल ले, नहीं बहन और मारब तुम्हें। सुना, तू बाबा के ऊपर हाथ उठा सही नहीं। आए रहे बड़े मंतर मारे वाले। भैया अरे आप लोग भी ध्यान दिए, बारिश आवे वाली है। अगर आप सबके साथ इतना दुर्घटना होत है तो बाबा बच्छा के चक्कर में ना पड़िए, सीधा अस्पताल लेके जाइए। और भैया अरे हम भगवान से यही दुआ करब कि केहू साथ इतना होबे न करे। और वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। धन्यवाद। ए, सुनत यहाँ, रुक जा, नहीं बात की बहुत पछताबो। रहा दियो जाए का। हे सुनत यहाँ, रुक जा, हमसे गलती होइ गई, रहा दियो जाए का। ऐसा कटो कैसे गलती हो जाए? दूसरे से पैसा मांग के कंठा करा के धान लगवा लेबे और तू चोरा के दारू पी डायो। जतना मन कहे अब दारू पियो, जहाँ से मन कहे पैसा लाके अपन धान लगवायो। तोरे घर में 1 मिनट न रुकबे, जाए थे अपने नैहरे हम। ए, कब तक जाबू तू बताई था? हम बता दे, जाए ना देबे तो। अरे बाबा! ये भगवान, क्या जुल्म है। हे सुनत यहाँ, हे सुनत यहाँ, सब पैसवा थोड़ो खर्चा कर रहा नहीं, 100 रुपया बचाया हन। अबे साले। ऐसे कटाओ, 100 रुपया में धान लगा, तू ही लगवा ले, हम जाते अपने नैहरे। अरे सुनत यहाँ, हमार बतिया तो मानो, काहे हम कहता। अरे बाप रे। अरे बाप रे। अबे ओए सुन, जतना अपने पास सामान ले वो चुपचाप निकाल जो, नहीं मार दिया जैसे काकर बिथरा जाबू। ए सुनो, काल अखता जौन सामान रखे हो देते हो, नहीं भाई मार देबे फालतू में। यही 100 रुपया है और कहाँ हमरे पास है जौन इनका दी? लियो भैया। ये सुनो, वो पुलिस आवती है। कहाँ रे पुलिस आवती है? झूठ बोलती है हंसते। हे, बैग में इधर ला। इधर ला बैग। जौन पैसा ले हाथ लेके आओ। बहुत खतरनाक मेहरारू है, सही बताई तन मार दे। आओ ला पैसा। इधर ला। हम कहा कि पैसा बताइए भैया। देखा था, अब नए तरीका से मनइन का लूटब शुरू करे हैं। अब भैया, अरे आप लोग भी इनके कांड से सावधान रहिए। खाई बंदूकिया देते हो, हमरे कामे आ जाई। मार दीन हाथ में बड़े बंदूक वाले। ला इधर मार दिया। ए, कहाँ रहा दे तू जाए का? अब तो पैसवा होएगा, चलो धनवा लगवा लीन जे यही से। चलो, रहा दियो जाए का। हे सुनत यहाँ, 500 रुपया दे दियो, बहुत जरूरी काम है। कौन जरूरी काम है? गौना में एक जने अधिकारी आया है, सरकार के तरफ से स्कीम आई है कि 500 रुपया जमा करो, हर महीना 10,000 रुपया पउबो। सब गौना वाले भरावत हैं, लाओ पैसवा हमहू भराए दी। अच्छा, कौन स्कीम है कि 500 रुपया दियो तो 10,000 रुपया महीना है? चलो देखी तो। हाँ, चलो। हाँ, चलो। सब करावत हैं हुआ तो। हे भैया, ये हमारे भाटे में छाड़ी खोले दी होती है। अरे रुके रहो दादा, पहले आपन करवा ली तो करवाओ। रुके रहो दादा, भर दीता नहीं, पहले इनके भर दी, भरे दीता है। का भैया, कौन स्कीम है कि 500 रुपया दे तो 10,000 रुपया महीना आए? सुनो, सरकार की तरफ से एक नई योजना आई है, जे 500 रुपया दे के रजिस्ट्रेशन कराए ना, हर महीना सरकार की तरफ से 10,000 रुपया ओके खाता में आए। सुनियो, अब भवा विश्वास तो है, इधर लाओ पैसा। हे भैया, लियो। रुको, हमार पैसा इधर लाओ। भैया, ये बताओ, कौन नई योजना आया है जौन गरीबन के लिए इतना सोचा जाता है? नाम बताओ, मुँह तो जानी। तोहें एक बात बताइ दी हम, हमरे पास इतना टाइम नहीं कि बैठ के तोहें योजना बताई। अगर रजिस्ट्रेशन करवावे के करवाओ, नहीं चुपचाप यहाँ से निकल लियो, ठीक है? अरे चुप रह तो बच्ची, फालतू में बहस करती हो। अरे सरकार की तरफ योजना आई है, भरत ना भरे दियो, इमें पूछे कौन जरूरत है? अरे दादा, पूछे के जरूरत ही है, यही दिन के ना जानी कितने जने फ्रॉड करे आवत ही। अच्छा ही बताओ, अगर तुम सरकार के तरफ से हो तो कौने विभाग से हो? तुम्हारा आईडी कार्ड तो होबे करे, दिखाओ। शांत रहती हूँ, अपना के 10,000 रुपया से मतलब है कि इनके आईडी से मतलब है? ए सुनो सुनो, तोहे हमरे आईडी कार्ड से का मतलब है? भरवावे के भरवाओ, ज्यादा नेताइन न बनाओ, ठीक है ना? हम भरबो न करबे, चल दिए भाई वहीं। एक बात बताई, ज्यादा हमसे अकड़े ना, अपन आईडी कार्ड दिखाओ तो कि नहीं? ना दिखाओबे, का कइ लेबू? 10,000 रुपया का लालच देके मेरे गाँव वालन का लूटता है। हमें सब पता है कि तू फ्रॉड करता है। एक काम करो, जितने जने फार्म भरे हो चुपचाप पैसा वापस कर दो ना, अब्बे पुलिस वालों तुका सीधा अंदर करवाओ। दीदी, हमसे गलती होइ गई, पुलिस उलिस कुछ न बुलाओ, जतने जने के पैसा ले आन हम सब वापस कइ देबे और तोहरे गाँव के आर बगल कबो देखाबो न करबे। अरे बाप रे! का साहेब, एक मिनट सुनो तो। भाग यहाँ से, भाग। बहुत बहुत धन्यवाद बच्ची, तू ना होते तो बहन 500 रुपया मंजूरी पाए हमार चली जाते। हाँ दीदी, गलती होइ गई हमसे। ठीक है दादा, कौनो बात नहीं, मगर आज के बाद कौनो भी कदम उठायो तो कौनो जानकार आदमी से सलाह ले लियो तो पैसा कौड़ी देव, ठीक है? और भैया अरे, आप लोग भी ध्यान दिहे, सरकारी योजना के नाम से बहुत फ्रॉड चलत है। लालच में आए के बिना जाने समझे केहू के पैसा ना देव। और वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो।